कलिहा संझवा के हमरे घरा भौरी चोखा बना रहा, वही में हम 10-20 बोरिया आटा के भौरी और 5-6 बोरिया आलू के चोखा काव खाई लिहन। अब बहिनी, हमरे पेटवा में गैस बन गए, हमार पेटवा फूल के एकदम नगाड़ा होइगा। अब बहिनी, रतिया जोर लगाए लगाए काखेन, करवट बदलेन, कुल करमवा पूर कर डारेन, लेकिन जौ कहा गैस निकली हुए। अब है बहिनी, दिन भवा कुल्ला फराकत किहन और सूरज भगवान के घाम खुला, तो पेटवा हमरे घमवा लाग थोड़ी, तब पेटवा हमरे गैसिया थोड़ी पिघली और जोरवा लगा काखेन बहिनी, तब परपराए गैसिया निकली, तब बहिनी हमरे जीव में जीव भवा। हेलो, हाँ दीदी। हाँ बहिनी, बताओ। अरे हम कहत रहेन दीदी कि हम और सुखे के मलकिन ललका दीदी दोनों जनी बजरिया पहुँच गए हई, तो जौन जौन लावे के बा ओका तनी हमें फिर से बताई दिया तो। अरे बहिनी, ज्यादा कुछ ना लावे के बा, बस 50-60 पैकेट ब्रेड ले लिहू और 10-20 पैकेट बिस्कुट ले लिहू और रुपया पैसा अगर बची रहे तो एक कट्टी चीनी लदाए लायू और आवत के अगर रुपया पैसा और बची रहे तो 50-60 लीटर दूध ले लिहू चैहा बनावे के ताईं। अरे दीदी, तोहरे पेट में गैस बनी बा, तू ब्रेड बिस्कुट और दूध चीनी काव करबू? तुहे दवाई की जरूरत बा। अरे नाही बहिनी, दवाई ववाई ना लेके आयु हमरे पेट गैस के ताईं, हम दवाई ववाई ना खाए पाइत। हम अमही गधारा है कि बढ़िया ब्रेड बिस्कुट दूध चीनी लेके आबू तो बढ़िया पेवर चाय बनाई के वही में ब्रेड भिगोई के कुटुर कुटुर खाबे, आ दतवा पीस के किचकिचाए जोरवा लगा के कखबे, परपरा पाट के कुल गैसिया निकाल देबे कि हम पेट के गैस के ताईं दवाई खाबे। चला ठीक है दीदी, जो तू कहती है तो दवाई ना लेके आउबे। ई बतावा, और कुछ तो ना लावे के बा? लावत तो बहिनी बहुत कुछ रहा, लेकिन तोहरे लगा रुपया खत्म हो जाए। अरे दीदी, तू रुपया के चिंता ना करा, तू 2 बोरिया कहे रहू धान बेचे का, हम 10 बोरिया धान बेचे है, रुपया हजो हज बा हमरे लगे, पूरी परसिया हम रुपया से भरे है। अरे यस बात बा बहिनी, तो हमरे ता 50-60 पत्ता चाउमीन और फुलकी पूरी सामग्री खरीद लायू, और रुपया अगर बचे तो बढ़िया लखनी के लाली और बरौनिया उखाड़े वाली मशीनिया खरीद लिहू। का हमार बरौनिया इधर उधर ज्यादा जान गए बा, हमरे गलों में चार पाँच निकल जाए बा। ठीक है दीदी, ठीक है, सब खरीद लाउब हम। हाँ हाँ बहिनी, भुलायु ना, सब सामान खरीद लायु। और हमार खाए वाला सामान और बरौनी उखाड़े वाली मशीन तो जरूर खरीद के लेके आयु। अगर रुपया कम पड़े तो घरे चली आयु, हम 10 बोरिया धान और बेचे दिया भाई। अरे दीदी, वो का तो हम जानते हैं कि तोहार करेजवा बहुत बड़ा बा, तू 10-20 बोरिया का 50 बोरिया धान बेच सकती है। अरे बहिनी, हम जेतना सामान कहे है, एको सामान छूटे के नाय चाही। अगर धान से रुपया न पूर धरे, तो हम 2-4 बीघा खेत सरकाए दिए, लेकिन सामान तो कुल लेके आयु। ठीक है दीदी, सब सामान हम लेके आउब। अरे दादा रे, अब बहिनी हमार हमरे ताईं 50-60 पैकेट ब्रेड, 5-6 लीटर दूध, एक कट्टी चीनी, 50-60 पैकेट बिस्कुट, और लखनी के लाली, बरौनी उखाड़े वाली मशीन, फुलकी की सारी सामग्री, 50-60 पत्ता चाउमीन लेके आवत बा। तब तक लावा हम तत्ता जलाए के थोड़ी हथवा गोड़वा सेक के गरम कैली, कुरकुरे हो जाई, दहिया हमार एकदम ठंड होई गए बा। हो आजा, आजा पिया, अब तू आजा, देख तो कैसी हालत हुई है, पेट फूलता चला जा रहा है, गैस नहीं निकल पा रही है। अब बहिनी, पाद जेका गंधात हुए, गंधात हुए, हमें बिल्कुल ना गंधात पाद। बहिनी, हमें पाद में बड़ी मजा आवत है। पादे के बाद हमें बहुत सुकून मिलत है। हमार मन कहत है कि दिन भर हम पदबे करी और कौनो टहलियन करी। दीदी, का बहिनी, आइ गयू? हाँ, हाँ दीदी, आइ गए। अब बहिनी, समनवा कुल काव किहू, लइके ना आयु का? अरे नाही दीदी, ई कैसे हो सकत है कि हम तोहार सामान न लेके आई? तोहार कुल सामानवा लाए है, एको सामान नाई छोड़े है, लेकिन झोरवा ला घरा दे दे है। ठीक किहा बहिनी, बहुत ठीक किहा, जौन हमार सामान ले आया। हम अवसान माई से दुआ करब कि तोहार बियाह जल्दी नैकर बूसट वाले से होइ जाए। अरे या बनवारी के मलकिन, तू कवन आशीर्वाद देत यहा? अवसान माई से कवन दुआ मांगत यहा कि तोहरे बहिनी के बियाह नैकर बूसट वाले से होइ जाए? आजकल के छिदोरी, आजकल के लवंडी नैकर बूसट वाले से बियाह ना करती, कोट पैंट वाले से बियाह करत ही। चला ठीक है सुखे के मलकिन, हमरे बहिनी के बियाह फिर कोटे पैंट वाले से होई जाए। अरे ये ऊ तो होइन जाए जहाँ होए के रहे, लेकिन ई बतावा तू, कलिया सुने हम संझवा तो बहुत परेशान होई के रही, तोहरे पेटवा में गैस बन के रही। अरे हाँ बहिनी, कलिया संझवा के हमरे घरा भौरी बनी रही, वही में हम 10-20 बोरी आटा के भौरी और पाँच-छह बोरी आलू चोखा अकेले खा लिहन, बस परेशान होई गन बहिनी, हमार पेटवा फूल के नगाड़ा होइगा। और बहिनी बहुत काखन, ऐंठ गोइठ के, लेट के, ओल के, निहुर के, लेकिन जो कहा बहिनी, काखत काखत थक गए, हमरे पेटे गैस ना निकली। अब बनवारी के मलकिन, काखे से ना निकरी गैस तो ना निकरी। हमरे लगे गैस के ऐसी दवाई बाय कि अब्बे तू मुँह के लगे लगौबू, तैसे पार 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 गैसिया निकरे के शुरू होए, और थामे ना रहबू तो कुल्लो कह देबू। अब बहिनी कौन दवाई है, तनी हमें जल्दी बतावा तो। दीदी तू आपन मुँह बावा। अरे बहिनी, ई तो सिकरियट आय। आ दीदी, ई है तो पेटवा गैसिया निकाले वाली दवाइया है, बहुत सहत दवा बा और बहुत फायदा करत है। चुलबुल के माई, ई केवल गैसिया के फायदा नाय करत, एका पे बहुत फायदा बा। ठंडी में अगर एका पीबू तो ठंडियो कम लागत है। हाँ बहिनी, सही कहतिया, हम तो अबे दुइये तीन फूंक खींचन, लेकिन हमरे देहिया कुल ठंडिये दूर होई गए। देहिया हमार एकदम ठंड परी रही, लेकिन अब तो कुरकुर होई गए। अरे दीदी, अबहीं दो तीन फूंक और खींचा, तब एकर मजा देखा। अबहीं ठंडिये दूर भई जाए, अब तोहरे पेटवा कुल गैसियो पर पर आग निकल जाए। संभार के, संभार के, संभार के गैस निकारा दीदी, नहीं तो हवा के साथे टट्टू बहरे निकल जाए। अरे नाही बहिनी, हमार कंट्रोल पूरा बा, टट्टी एक बूंद बहरे न जाए पाए, केवल गैसिया पर पर आग निकरे। तू तो एकदम नरक के हा चुलबुल के माई, हमरे सबका लागत बा उठ के भाग जाए परे। अब भैया, बाबू हमरे कहत रहे कि बियाह ना करा बच्चा बनवारी, बियाह ना करा, कमाए के कुछ सोती बनई लिया तब बियाह करा। लेकिन भैया, हम मोटकी के प्यार में पागल होइ गएन, बाबू के अपने बात नाय मानेन, बियाह कइ लिहन। अब बाबू हमरे बियाह के बाद जौन गाना गावत रहे, उहै गाना हमरो गावे के मन कहत है कि जब से हुई है शादी, इसको निभा रहा हूँ, हाथी मलकिन मिली है, खेत बारी बेच के उसको खिला रहा हूँ। बाबू हमरे नाव 90 बीघा खेतौनी छोड़ गए रहे कि बनवारी पाड़े खइये पिए ऐश करिए, केहू के टहल करे ना जइए। लेकिन मोटकी मेहरारू से भैया बियाह कइ लिहन, 90 में से 40 बीघा, 50 और बचा। अब हमार रोवे के मन कहत है, मन कहत है अँखिया उखिया निकाल के बहाई दी, कुर्तवा उर्तवा फाड़ के उघारे टारी। ई केस भैया हमरे घर में धुइया आवत बाय? कहूँ हमार मोटकी मलकिनिया अब पतरकी सड़वैनिया घर में ताप ताप ना जलाए हैं, पता चले घर दुआर फूंक दिए, हम ये खेतवे बेचवावत यहाँ है। आ चली देखी तो भैया। आ सुखे के मलकिन, कुछ भी हुए, हम्मा तुम्मा चाहे जतना झगड़ा लड़ाई और चाहे जतना गरियौल झटौल हो जाए, लेकिन तू हमरे बहुत मौके पे काम आयु, बहुत सहत और बहुत बढ़िया दवाई बतायु। हम दुइये चार फूंक मारेन, बस हमरे देहिया के कुल ठंडिये दूर होई गए। हम तो ऊ मेल पादेन, ऊ मेल पादेन कि पादेन हमें मजा आई गए। अरे ये तो सिगरेट बहुत बढ़िया दवाई है ये बाय। हम जब बीमार उमार हुई थी, ये सिगरेटवे पी के काम चलाई ली थी। दवाई ववाई ना लाई, हम एकदम ठिकाई जाई थी, दुइये चार फूंक मारी तो। अरे दीदी, अब यह हमहू करबे। हम जब कबो बीमार उमार होबे, तो एक डिब्बी सिगरेट ले आओ और पी लियबे, ठिकाई जाब, दवाई ववाई ना लाओ। मलकिनिया, अरे मलकिनिया, कहाँ गईस रे? कौने बिली में घुस गईस? ये धुइयरवा कहाँ से आवत बाय? कहूँ आग वाग तो ना लाग गए बाय? अरे हो देखा, यनहन तो हियाँ बैठ के बीड़ी पियतिया है। कहाँ चुलबुल के पप्पा, कहाँ, कहाँ बीड़ी पियत हई हम? बीड़ी हम नाय पियत हई, बीड़ी इनके दोनों जनी पियतिया है। अब तोरी मोटका मेहरारू क हम चुट्टी की जगह ठंडी में पैजामा पहनाई, बीड़ी बहाए दिउ तू खरहिया पे, और कहतिया का हम बीड़ी पियत हई? हाँ? वाह देखा, खरहिया में आग लाग गए, खरहियो बरे लाग। अरे हाँ, तो चुलबुल के पापा, बड़ा नीक नजारा बा, जैसे लागत बा कौनो पिक्चर चलती बा। अब बहिनी मोबाइलिया ला, तो मोबाइलिया ला, फोटो खींच लिया का हम। अरे खोल तेरी मेहरारू के माई का हम घोड़ी बैठाए के घोड़ी खेते में टिक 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 दौड़ाई, हियाँ आग लाग बा और तोहे फोटो खींचे परी बा। गोहार लगावा, गोहार, गोहार लगाओ, गोहार लगाओ, आग लाग बा। आ दीदी, कहा तो हम जाई घर से गंजिया ले आई, या तनी बढ़िया आग जलती बा, यही भूज ली। अरे तोरी सड़वैनी का हम जूता चोरवाई के बदले ठंडी में खड़े मुरई खवाई, हियाँ आग लाग बा, हमार खरही कुल बर जात बा, हमार इतना नुकसान होत बा, और तुहे गंजी भूजे के परी बा। गोहार लगावा, गोहार, गोहार लगाओ, खरहिया बर जात बा, गोहार लगाओ। गोहार लगाओ, हमार खरहिया बर जात बा, गोहार लगाओ। आ दौरा हो बनवारी, खरहिया बर जात बा। यस गोहार लगाए थोरो क्यों आए, घरे घरे जा जा नेवता पहुँचावे परे की।